ओ, ई का करता हो? ए माई रे, बहुत तेज पेट पिराता है। ए भौजी, भौजी हो, अरे बचा ल्या। का बा हल्ला मचाए हा? अरे यार, बहुत तेज पेट पिराता है। अरे माई, बचा ल्या। आउ चाउमीन खाबे? अरे चाउमीन ना, गलती होइ गया। आउ मोमोज खाइ ल्या जाइके। अरे भैया लाए दे रहे हैं। तब तो हियाँ तक ठूस लेबे कि और ना पावे। अरे भाई रे, अरे बचा ल्या, ताना न मारब, न खाब। बहुत तेज पेट पिराता है। अरे भाई रे, मर जा, चला जल्दी डॉक्टर के। रुक जा, तोरे भैया के देखी कहाँ है पहिले। हाँ, जल्दी देखा। ना, जहाँ चला जा आज। का जानी कहाँ हो घूमे चला गा। रुका, हम घर में देख के आवत है, यहाँ कि नहीं है। अरे भैया यार, अंकल से का बताई? अंकल जनान ना है, इतना तेज हमार पेट पिरात, बतावा। चाउमीन का ताना मार दे, चाउमीन ज्यादा खाइला। अब मनई भैया लाए तो खावे करे। अरे भाई यार, अरे है यार। चल, का जानी कहाँ का बाटे नो। ओ, नहीं यार। उनका तो बस घुमाएंगे रहा था हमेशा। अरे जल्दी से यार, चला। अरे कहीं उठावा। चल उठ। अरे माई रे। अरे हमका गिरा देबे का? अरे नहीं यार। चल जल्दी। अरे, तैं पकड़े रहा ना, गिर पड़ा। चल जल्दी। पकड़े रहा बहुत देर। कितना दूर है बतावा, पैदल लिया जल्दी, इतना तेज पेट पिराता है। तोरे चक्कर में हम तो घाम में जरी जाते हैं। अरे तो कहूँ नहीं दिखाता है। मतलब आज घाम लागेला, इतना तेज पेट पिराता है। चला, तू सबे और सिर दर्द है। सिर दर्द, अरे भाई, अरे, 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 कहाँ गिरा जात बाटे? सही चल, हम गिराए दे। इतने माल खत्म हो गया साला का। अबे, उ सुई ना वाटा है, उ पेनिया चितवात नहीं, अगर पेट पिराता ना, कितना हो गया रे? अरे, डॉक्टर लग गया ऊपर। एक पेन हटाए। यार, यार, यार। चल। ए, डॉक्टर साहब। का भा? ये के पेट पिराता, हमरे दोनों बहुत जोर से पेट पिराता है? देखा तो, देखा तो का बा? पेट पिराता है। ई का रहन हो? कहाँ लिया गया? बहुत मार दे। इधर आओ सारे। लड़किया तू हमें इतना मारे है? चुप रहा, ढेर के ना, बकर बकर ना करा, मैं चेक कराई दे। डॉक्टर है कसाई। तो कलेजा बैठा होता है, उनसे रहन तनी। अरे रिया। और का? देखा कम हो गया दर्द। कम ना भाई, बहुत मार दे, वो पिरा लगी, वो पिरा लग, कहाँ, कहाँ तो पकड़ी। रुका, चेक कराई दे पहले। पहले चेक कराई दे, भाई बताई थी इनका हम। जल्दी करा, जल्दी। ओ, ई का करता हो? मार दवाई क्यों गिराए ना, ऐसा मार खाओ। अब तोरे झटका ही लागत है, हम का करी, धरत ही हम। अरे डॉक्टर साहब, देखते हैं जल्दी, कानी का ठोकत है का। अरे चेक करे देबू कि ना चेक करे देबू, तू सही है कि ना पता ना। हमका लगा झोले छाप डॉक्टर के आइए ही, बेचारे देवर एक लेके अपने। कैसे झटका मारा था। तो डॉक्टर लड़ाया का? रुक जा, रुक जा, बीमारी का पता लग गया है। कहाँ लिया है, कहाँ यहाँ? बैठ जा, इसे बैठ जा, बैठ जा। यहाँ कहाँ बैठ? ये पे बैठ गया ही डॉक्टर। अब ठीक है। कहाँ हमें टेबलवा चढ़ावत है यार? अरे यार, बैठे कुर्सी ना रख के यार, बतावत यार। उठ जा, ये भुइयां बैठ जा इसे। बैठ जा। भुइयां बैठा हुआ है। बैठ जा, बैठ जा। ये फंस गया। हाँ, डॉक्टर साहब, बतावा का भवा? अरे, तू तो पगलवा गया है, कहाँ से आया आज, कौन गाँव से? अरे भाई रे। का कर हमारे गाँव जान के तू? लेके एक्सरे करावा, सीना पिराता है तो। एक, ओकर पेट पिराता है। ले जाओ, ओकर एक्सरे करावा जल्दी। पेटे कौन एक्सरे होता? तो? फर्जिया डॉक्टर लागत है हमका तू। अरे, तू हमको फर्जी पा दिया। ये कहे फर्जी है, डिग्री देखा, तुमने बड़ा डब्बा ले लिए नहीं। डब्बा ले ले है यहाँ। पेटे के एक्सरे होता। गरमाता। तुम्हारा पेट पिराता है ना, तो बैठा है, रुको। चलाओ, पेटे वाला लिख दी ना, बताओ चाहिए हमका क्या पता। बताओ, पिरात पेट आ, दे तात सीना के एक्सरे करावे क्या? पेट का अल्ट्रासाउंड करा के लाओ फटाक से। चल। जल्दी जा। चल, करा के लाई। जल्दी आओ ना, अरे, कोनो दवाई तो खाए नहीं, तब ना है, बिना अल्ट्रासाउंड कराए दवा वो ना दे, पहले चल। चल, करा के लाई थी अभी। चला जल्दी। कहाँ से आई जाते हैं सारे पागल। मर गया लागत है, जितना घुमाए गए डॉक्टर हुआ ये। ए डॉक्टर साहब, ले आ। हाँ। हो गया अल्ट्रासाउंड? आओ का? कहे जल्दी से कराए के ला, जल्दी से लेके आए ही कराए के। ये कोनो काम का ना आया। का भा है? ओमा कुछ समझ नहीं होता, बराबर प्रिंट ना आया है। देखा था तो वह? तोरे खुदे कुछ समझ में नहीं आवता है, तू का समझ गया? बहुत तेज। अच्छा लाओ एक बार और देखी, लाइट जलाए के तब। ते कंजोरे में देखा सही से। मैं आँख का चश्मा एक तो भूल गया है, आज हम एकदम दिखाते ही ना आए हैं। अरे, तब तो हो ही गया आज। अरे, इनके तो बहुत बड़ी दिक्कत किया। अरे, का है डॉक्टर साहब? लागत है निपट जइहैं। ऐसे जिन कहा डॉक्टर साहब। हे भगवान, तेरी लीला अपरंपार। का करी, रुक बे। अरे, देखा दे। मैं कंपाउंडरवा ना है, का बताई है? सही बताओ डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, कोनो रास्ता नहीं ना? रास्ता का है? पेट का उहे फाड़ के निकाले के परे, ओमा चूहा दो ठी लड़त है। चूहा के पेटवा में कहाँ से घुस गए? कल चाउमीन खाए, बस चूहा रहन का? अब पता ना भैया, ला रहे ने खा लेना, देखा भाई ना। ये तो चाउमीन खाए रहन, चूहा कहाँ से घुसुर गया बा? पता ना, लेकिन बहुत तगड़ा लड़त है। अब जान ला, अंदर से पूरा आंत उत फुटुल रही है, हम ना जानी। अरे डॉक्टर साहब, कुछ भी कहीं बचा लिया। ए, वो डॉक्टर साहब। पहले देखा है डॉक्टर साहब, हुआ सर। हम मरे ना चाहिए था भाई ना, डॉक्टर साहब। रुक जा यार, दवाई निकाल दे। चूहा है ना, अब का करी? मूस वाली दवाई देक परे, कहूँ ये ना निपट जाए, मूस वाली दवाई ये दे दे तो। अरे हाँ। ए डॉक्टर साहब, ऐसे जिन करे, हमारे कह देवल हम मर जाए, का करे फल? तो एक काम साम सुन ले था। ये का खाए जौन चूहा बन गया? कल चाउमीन खाए रहा, मोमोज खाए रहा, दो प्लेट मोमोज खाए, तीन प्लेट चाउमीन खाए से। अरे यार, रुका। कहाँ के पेना हम आए यार? तू तो पेनो नहीं संभार पावत हा, का मरीज सही करब्या? दे ले भौजी, बचा ले हमका, ना मर जावा। एक जान दिया, हाँ? हाँ। पेट में तहीं छेद करके अंदर ऐसे डाले के है, हाँ? ना छेद करा। हम काहे करा? तू करू, अपन घरे ले जा। और कहूँ छेद कर दे, सब बह गया तो पेटवा वाला। तू जाना, हमका का पता। दवाई बहुत तगड़ी है। ये पेट के मालिश करे के है, हाँ? और दवाई लिख देते, ले लिख जाए के। साले और खा, हुआं ज्यादा चाउमीन खा, चूहा बन गया, अब घूमा लेके इसे। ए, का करी? वो हो गया ना, अब वो एक्सरे के आई, खत्म हो गया। कितना पैसा भवा? पैसा दे, 2-4 हजार दे दे। राजन के भैया इहे देइहें। जा फिर उसे। ला, एक्सरवा हमार दे दे। तू हमका झोला छाप डॉक्टर लागत, हम जाते कहूँ और दिखावे, पेटे में छेद कर कहता है, ओकर डाल दे। छेद कर दे, बह जाए ओकर पेटवा। एको रुपया ना दे। जा हे फिर भगवान, तेरी लीला अपरंपार है। नहीं दिखाओ अब। जा। पता ना के देत होगा, सब डिग्री दे देत था। झोला छाप डॉक्टर आए हैं, ऐसे झोला बाटे, झोला पहन के चला आया है। आए हैं बड़का डॉक्टर बने हैं। हमरे यहाँ बताओ। दवाई डावा था। नहीं। दवाई जाए। और कब है? अंदर प्रॉब्लम है, अंदर दिक्कत है तो छेद कराइन तो पड़े। धोखा कराई चाहिए। हम काहे करब? रिस्क हम ना लेब, तू जा अपन करवा। तो कहे डॉक्टर है तू? डॉक्टर ना है, एक नंबर झोला छाप है, और ये भी कहूँगा, ढोंगी डॉक्टर। चली जा, चल, जा। चल, तोरे जैसे बहुत जने आवत रहा। अरे साले, इनका का वहाँ बीमारी कदारी देख के ना, डॉक्टर बस देखी पैसा कितना बहुत दे दी। आज ज्यादा बोली है तो इनका मारवा। साला का समझ में आवत ही ना यहाँ तो। का हो, डॉक्टर साहब, तू का करे आया है यार? अरे दूरबीन लगा लिया, इतना देर से जाके परा हो, मैं देखा था। का दूरबीन, आँख इतनी मजबूत क्या है? हमारे डॉक्टर खुद ही आपका इलाज करी तब अपने। का नाम तो है झोला छाप, गाँव मशहूर है। हम के कहा थे यार? वो बता, बता। घरे दुआरे 10 रुपये पाए है, सुबेरे से देखत है तो का। अरे वो तो दिखावे खातिर 10 रुपये रखे हैं, अंदर बहुत माल है। नौटंकी ना बतावा हमका तू। तू का हियाँ आया है? तू पैसवा देवे कि ना? तो भईया लेके दवाई पैसा ना दे। तो वही तो पूछा यार है, तो का बतावा था, का तू चिल्लाता है? अरे देखी ना, एक्सरे यार देखत ए, है। अखिया का हम घुसेर दिया, एक्सरे अटे, एक्सरे की तरह देखबे, दूसरे तरह के। एमा बहुत लागत है, सोना वोना खाए ले रही का, चैन देखा। तू का समझ पाउबे यार, बैल ओइल आदमी, तू समझ पाउबे है? डॉक्टर साहब, चैन नहीं है बस सोने वाली। तू ना समझ पाउबे? हाँ, लाओ पैसा वैसा दे। कितना भा? 4000 रुपया। 4000 यार, कितना कर? ओकर पेट पिरात रहा, का दिन कहा था, हम छेद करे के पड़े। अरे यार, दवाई दी, से तो ओकर पेटे मुंह से हाथ उठी। यार, फालतू हमसे बकैती ना करा, जाना नहीं डॉक्टर, मैं जान जा कि भूल गया कि डॉक्टर अब भाई, हम एक मार दे सुई, तोहरो बेहोश हो जाए यहीं दिमाग से। सुई हुई तोहरे जाए भाड़ में भाई, जान ले लपट्टा गिरे तोहरे ऊपर। सुई निकाल, अब तो भाई मार दे तो का हमरा यहीं बेहोश तुरंत। अरे यार, सुई से एक कई गोली काम है। सुई से हमका ना डरवाओ, अपन पैसा बताओ, 4000 ना भवाओ, और कम हो। 4000 चुपचाप दे दे। मूसे के दवाई 10 रुपये मिले तो बाजारी में। अरे यार, वो मूस के दवाई दे तो निकुर जाते नो, तुरंते खइहैं चला ये। अरे तो कौन मूस के देहा? ये अंदर पेटे वाले मूस के है। अरे यार, तू एकदम पगलाइ गए हो, हमरे पास पैसा ना है, हम जाते घर। अरे यार, तू समझते ना यार। का समझी तोका? इतना देर से समझते हो का? देखा थे, दूरबीन लगा के देखा था, एक्सरे। मूस मतलब ओकरे भूख ना लागत रही यार, भूखे खातिर दवाई दीन है यार। अरे का, कहाँ कहाँ से भूख ना लागे के दवाई दे, वो ते दिन भर खात रहत, पेलत रहत, चिप्स, पापड़, खपड़ा, जौन पावत, वो खाई जावत साला। अबे सारे को पेटवा नरकी है उ, ओकर धई देख रहेगा, ढोंढ़ा प लात मरिन जाता। ले दवाई हम दे देते, खवाए दे, ओकर भूख है 2-4 महीना ना लागे। अरे यार, डॉक्टर साहब, हाथ मिलाओ, तो पैसा वाले का गड्डी दी थी, रुका। 4 महीना भूख ना लागे, तू एक गोली खवाए दे बस। हाँ, ठीक है, तू दिया हमका बताई। लेकिन सनकी हो जाए तो कम पेली सकती हो, जान ले। अरे यार, इनका ऐसी तैसी चाप दे भाई, कुछ नहीं होई। ला, पैसवा देबे यार कि ना देबे? रुक, निकाले दे दे। ई का करता है यार ये दुकान पे हमरे? अरे यार, पैसा निकालते हैं यार, रखे हैं एमा। एमा चड्ढिया में रखे हैं अंदरवा का? औ का, चड्ढी में भाई ना यार, नौटंकी करत था हम। यार, निकाल, अच्छा निकाल। पुराने जमाने में मनई ये खोला था यार। ले। बराबर है ना? हाँ, बराबर है। सही ले। ठीक है। दिखावा ना करा, नहीं तो ऐसे केहू वीडियो बना लेना तो बल्ब पेलाई होए तो है, बता देते हैं। के वीडियो बनाए के लिए डॉक्टर से पंगा ले। हाँ, अरे अच्छे अच्छे रिलाई गए तो हाँ, कौन बात है? चल अच्छा, जा ना है भाई, मूड हमारा डिस्टर्ब हो गया, जानता है कि नहीं? चला ठीक है, बैठा रहा। हाँ, इज्जत यही में है, आज के बाद देहा सबका अच्छी दवाई देहा, नहीं देबे जिन करे, ठीक है? अरे यार, तुमका दीन है इतनी अच्छी दवाई, एक गोली खाओ, ऐसे सब का दिया ना, गाँव के भूखे ना लागे, जौन बचे राशन हमारे आते। हमसे बड़ा। चला लिया के आवा 2-4 दिन के। डॉक्टर साहब बहुत जन फंसाए लेके आओ, बस कमीशन लिया के आवा, हाँ, ठीक है? टेंशन ना ले, लिया जय राम। जय राम, जय राम। वालेकुम सलाम। चला ना भाई, डाल दे भी अंदर वो। या फालतू राम राम। कहाँ कहाँ से आ गया तू जाके पागल सारे। दवाई ले हियाँ हमरे हियाँ।